पूरी पूरी घंटी जात ही, काहे नहीं फोनवा उठौते? हाँ, फिर लगाई फोनवा। के हुए भाई? हेलो, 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 हाँ बाबू, आवाजिया जात नहीं? हाँ, बोलो, बोली तो आए। अरे यार, बोले की बाटे कि हमार सिंदूर दान हुए जात बाटे। कहे रहो आवे के, अभी तक तू आयो नहीं। प्रियवा, या प्रियवा। ठीक बाटे, हम फोन रखी थे। मरो तो ही जरूर पुताऊ। देखा ये हाल भाई, पता नहीं कौन का करती है। का हो चिल्लात हो? अरे जो तो अब्बे नरियाबो ना, तो अब्बे पकड़ के झोंटवा तहार उखारी लिया। तहार जतनी चलखुरिया है ना, कुल हम्मे पता है। हाँ, चलो। हेलो दोस्तों, नमस्कार। मैं हूँ दिव्या दीप सोनी। मेरे दिव्या दीप सोनी कार्टून चैनल में आप सबका स्वागत है। और बताइए दोस्तों, आप सब कैसे हैं? उम्मीद करती हूँ आप सब अच्छे होंगे। मैं भी बहुत अच्छी हूँ। तो मेरा एक कॉमेडी प्लस स्टोरी वीडियो है, तो आप सब देखिए और कमेंट करके ज़रूर बताइए कि आप सबको वीडियो हमारा कैसा लगता है। तो जो भाई हमारे चैनल पर कमेंट किए हैं, मैं उन लोगों का नाम भी पढ़ती हूँ, आप सब सुनिए। लड़कवा अच्छा तो है, सुंदर तो है, बढ़िया है लड़कवा। का हो जीजी, केकर फोटो हुए? हे देखो छोटका, हे देखो, ई लड़कवा ठीक है? लड़कवा तो जीजी ठीक है तो है, बढ़िया है लड़कवा। अब और का चाही? दू ठो आँख है, एक ठो नाक है, दू ठो कान है, एक ठो मुँह बाटे, बढ़िया तो है लड़कवा। अरे हमार बहिनी, नाई जानतू, लड़कवा के बाबा प्रधान है और लड़कवा के महतरिया जिला पंचायत है, जाने, और लड़कवा के बपवा विधायक है हमार बहिनी, आज कम से कम बीसन साल से हियाँ। हाँ, जानी वास्ते से नाई है बियाहवा। अरे अब काव कही बहिनी, जब अगर दहेज दई के करे को तो खोपड़ी के बार झर जात, लेकिन हम कही ना पाइत। हाँ, लेकिन ई तो कहो कि नाते बाते में कर हुए, तो दाई दबोट के बियाहवा होई जाई। हाँ, अब हमरे एक जनी बाटी छछोली कान कहाँ के बैठी रही छोला हाटी, वह वाली हाल है कान के करे, वो महा कान का अंगूर लिखा रहा तो वह वाली हाल ये कहे हैं, ये कहा थी हम नहीं करब, हम नहीं करब। अरे दादा रे दादा, तब तो मार पैसा ही पैसा छपत हुई। प्रियवा न जीजी एकदम जान लो पैसवे पर सोई, पैसवे पर जागी, पैसवे खाई। हाँ तब और का बहिनी, हुए हुए ते भनवा देखाइन फोटो में के हले देख ले, हले देख ले प्रियवा, हले देख ले। न कुना सकवरती हैं। हम नाई देखब, हम नाई देखब, हम केन देखब, चाहे चूल्ही भाड़ के जाओ। इनके बप्पा से कहें कि जाओ हो तू आपन तय तमाम कई के आवो। हाँ, दिन ठिकाना धरी। लेकिन जीजी लड़कवा काव करत है? हमार बहिनी, लड़कवा तो युवा नेता है, युवा नेता। आवे वाले समय में ना हम तो कही तो कोनो मंतरिये वंतरी बनी। हाँ। बाप रे बाप, दादा रे दादा। अरे तो प्रियवा कहिया पट्ट से कह दिया चाही, हाँ। लेकिन अब का कहे, किस्मतिया में लिखा हुआ ही जीजी, गोबर पाथे को घसिया छुआ लाई का। रुको, अब बोलाई था, अब देखो। ए प्रिया, प्रिया, का हुआ है? हम कुछ करी वरी ना काम वाम। अरे हियाँ आओ बिट्टू, हियाँ आओ, हियाँ आओ। शर्मात होई हमार दीदी, शर्मात होई, नाई देखत रखत होई। हाँ, शर्मात तो शर्मात ही है। का हुआ? हे देख ले बच्ची, देख ले लड़कवा, देख ले, देख केतना नीक लड़का है, सुन्नर कहिया है, पातर पातर ओंठ है, गोल गोल आँख है, देख ले। हम नाई करब बियाह तो हम नाई करब, जानी कि नाई, ये नीक उक नाई बाटे, हाँ नहीं कर, हमें नाई नीक लागत बाटे, हम नाई बियाह कर, तो करे को तू जाओ कर लियो। माई हमार, भौजी हमार, बियाह तो अब यही लड़का से करब, अब तो तोहार बियाह यही लड़का से हम करब। हाँ, इतना अच्छा रिश्ता हम अपने हाथे से न जाए दियब। हैं, अब हम करी थे ऐसे। अब हम इनके पापा से फोन कराई थे कि हमें बिहान देखवारी हुई जाए। दूसरे दिन। देखा जाए साहब, यह हुआ हमारी बिटिया। बिटिया तो अच्छी है, बढ़िया है बिटिया। देखो साहब, हम बहुत ही अमीर नाई है, हम कुछ दई लई नाई पाई भाई। हाँ, बस खाली है बिटिया हुआ हमार, सुन्नर मुन्नर बाटे, और भाई जौन गुण ढंग सिखाए ही तौन गुण ढंग सिखाए ही। अरे ठीक है, कौनो बात नाई बाटे, हमारे घरे जइहें तो हमारे घर के हिसाबे सब ढली जइहें। हाँ, दूसर बात यह है कि हमें कुछ चाहबा नाई करी आपसे, तो आपके नंदोई भाई कहें कि हमार सारे के बिटिया हुए, बहुत अच्छी बिटिया है, बहुत शकल सूरतदार है, सुन्नर है, तो हमें सुन्नर चाहत रहा कि सुन्नर बिटिया रहे, बाकी तो धन दौलत भगवान के और माता रानी के कृपा से हमरे घरे तो बहुत है। हाँ। हाँ, हम अपने नंदुआई से कहे रहन कि नंदुआई कहूँ निकाह बियाह हुआ बताओ भाई, सभ्य परिवार रहे, ठीक ठाक परिवार रहे बस। तब देख लियो भाई, यह हमार सबसे छोट लड़का हुए, हमरे चार बिटिया रही और दो बेटवे रहे। तो बड़ी वाली पतोह तो आपन आवत जात ही, उनहू के लड़के बच्चे हैं, अब ये हमार छोट बेटवा हुए, तो आपो सब देख समझ लियो। अरे साहब, अब वहाँ देखे समझे का बाटे। हाँ, जौन है भैया, तौन बहुत ठीक है। हम तो जानी थे कि हमरे बिटिया का किस्मत रहा, जौन आपके घर में पहुँची गई। हाँ, और का चाही? काव कहै बहिनी, तो लड़िकवा के मुड़वा के बरवा झरि के एकदम थरिया के पेनी होई गए। बार बार हइये न कनवा के लगा थोरे थोर है। हाँ, समझ में नाहीं आवत है, तनी सुंदर मुन्नर बिटिया, मनई जोड़ा देख के बियाह करत है, धन दौलत देख के बियाह करत है। बड़की जिज्जी के अँखिया में से पट्टी बान्हा बाटे। जाओ, यहाँ खुदाई अपना बेटिया से पूछ लियो, लड़कवा हमार पसंद है। अरे साहब, हमार बिटियावा वह मेटुक का नाई है। हाँ, अब विश्वास नाई परी, हमार बिटियावा तो कहा थी कि जेकरे साथे हमार बियाह कइ देबो, उनके साथे हम चली जाब। अरे और बिटियन मेर का हमार बिटिया नाई है। नाई, नाई, वह कही के बात कि बिहान के भाई हमार लड़का के मुँहे बार नाई है, ठीक है? तो बिहान का ई कहे कि तोहरे बार नाई है, दुनिया के भाई कानून करे, आजकल के बिटियन का नाई जानते हो। अब यही मारा हम कहित है। अरे नाही साहब, आप एकदम निश्चिंत रहो, कबो ऐसन बात सुनियो तब कहो। हमार बिटिया अब बताई तई, कहो हम बताई, लाखों में नाही, करोड़ों में एक है, एकदम गाय है गाय। जवन आप कहि देबो तवन करी, और जवन आपके लड़िका कहि दी वह तना हमार बिटिया करी। हाँ, हम कबो ना सुनेन होई कि अपने बिटिया के तरफ से हम कौनो एक ठुआ रहना पाएन होए कि हमार बिटिया ई बनाए नाई पावत कि कई नाई पावत, और नाही तो कौनो काम के लिए करबई नाई किहिस आज तक है। अब देखो निहाल अम्मा इतनी लम्बी लम्बी फेंके बाटी कि का बताई। अरे दादा, गुस्सा तो इतनी तेज लागत है कि यही लागे कह दे कि हम टकलू से बियाह नहीं करब। भैया, आपका हमार बिटिया पसंद है? हाँ, पसंद है। लेकिन तू हमें नहीं पसंद आओ। बिटिया कुछ कहिस है? अरे ना, नाही साहब, नाही, बिटियावा कुछ नाही कहिस है। बिटियावा हमार एक चुप के हजार चुप, इतना शर्मीली है कि बोलता ही नाही है। अच्छा तो ठीक बात है, बाकी बात तो फोने में हो गई रहा। हम सोचन भाई नहीं, अब नहीं, लड़के लड़का के सामने करब बहुत जरूरी बात है। हाँ, तो भाई चलो ठीक बात है, लड़की लड़का दोनों पसंद पसंद कई लिहिन। अब तो हम तो कही थे चट मंगनी पट बियाह कर दियो। हाँ। अरे साहब, यह तो हमहू चाहत रहन, बिल्कुल हमरे मुँह का बात छीन लिहो आप। हाँ, लेकिन हम का करी, कुछ कह नाई पावत रहन। हाँ, हम सोचत रहन कि जितना जल्दी हो सके उतना जल्दी चट्ट मंगनी पट्ट बियाह कई लेई, लेकिन हे भगवान भगवती महारानी, हमार कुल मनोकामना पूरा कई दिहो आप। अच्छा, तब अब ठीक है, चली के बात है। ठीक है साहब, अच्छा चला जाए, नमस्ते साहब। खुश रहो। माता जी नमस्ते। भैया खुश रहो हमार बच्चा। दुई जोरू पुतऊ नहीं का माता जी नमस्ते, तोहर केस माता जी। लेकिन जौन बाटे मोटौली भैंसिया नहीं, बहुत खराब, हमार जिंदगी बर्बाद किए दिए थे। हम इनसे नहीं शादी करवा नहीं गए, ये रुपया पैसे के लिए शादी करत बाटे। हम जैसे प्यार करी तो नहीं से शादी करबे। ओहो, का सूर्यमन परिवार है। आओ देखाई, खवाई और पानी पियाई। अम्मा, हम बियाहवा इनसे नहीं करब, हाँ। तुहसे के पूछिस के इनसे बियाहवा करबो कि नहीं करबो? जब तुहसे पूछी जाए तब तुहा नहीं जवाब तुहा दे चाही। जहाँ बियाह करी तहाँ चुप्पे कइले ने काटी ढारब काटी, हाँ। हम कुछ नहीं जानित बाटा, हाँ नहीं के। तो ना जानो। हेलो। ई बताओ कहाँ बाट्यो? अरे यार, ये हम चौराहवा पे आए रहे हम। हम ये तलवा के उपरहिया वाला जौन रहिया बाटे, चौराहवा जाता यही रहिया बाटे। जानो, आओ तुमसे मिले के बाटे, बहुत जरूरी बात करे के बाटे, जानो। का वैसन होई गए, बहुत जरूरी बात है, हम कहूँ अंते काम में बाज रहे हैं। आओ जल्दी, तू चला आओ, जहाँ भी हो तू चला आओ, जानो कि नहीं? नहीं तो तू हमार मरा मुँह देखबो, एक बात तू जान लियो, एक नोट कर लियो, यही लागे। अरे यार, बात बात में मरा मुँह देखबो, मरा मुँह देखबो, का करी? ठीक है, रखो फोन, आई है। आई जाए, तब वही लागे बताई वरना। का हो गयो, का इतना अर्जेंट बोलाई लियो? बोलाया नहीं है ना कि हमारे घर वाले हमारी शादी देखी ना, करे जाते हमारी शादी। ये तो खुशी की बात है यार, लड्डू उड्डू लाई हो कि नहीं? ये बताओ, इतना दिन से हम तुमसे प्यार करत रहन, आज ये तार बात सुने के अरे बाबू, हमरे घर वाले नाई मनिहैं, हम बहुत कोशिश किहन तुमसे बियाह करे का, लेकिन हमरे घर वाले सोझे इनकार हैं। हम कुछ नाहीं जानित, हम बियाह करब तो तुही से करब, तुहसे प्यार करेन है। ठीक है बाबू, ऐसन बात है ना, तो तू बियाह करो, ठीक है? हम मंडप में आइब, बिल्कुल ऐन मौके पे आइब, ठीक है? और तोहार दुल्हा नहीं, हम सिंदूर भरब वैसा ही, ठीक है? और तुम्हें मंडप से लेके जाब सबके सामने। सही? हाँ भाई, सही कहित है। जब अतना कुल होइ जाई तो घरो वाले मनबे करिहैं, का करिहैं, और कौन चारा बची? ठीक है बाबू, तब जाइत बाटे घरे। हाँ, हाँ, ठीक है, जाओ। और देखो, प्लान केहू पता ना चले, ठीक है? शादी वाले दिन। अब्बे अउते हुइहैं। हाँ, ऐसा वेशभूषा बनाए रहबी कि केउ जानी न पावे। और जैसे आवे मांगी में सिंदूर भरे, टन से उनके साथे गन से निकर जाई। सब रहि जाए ताक के। ई काव बरबराती है? देखो का जोड़ी है, कितना मस्त जोड़ी है। प्रिया कहत रही कि हम बियाह नाई करब, बियाह नाई करब, नाई नीक है लड़कवा। लेकिन देखो बड़की जीजी, देखती हो लड़कवा कहिया राम दे बताई तो मारे सुनरई के बरा जात है। हाँ, वह तो बहिनी। देखो भाई, प्रोग्राम होइ गा जयमाल वाला, अब बिटिया बेटवा के लइके चलो मड़वे महिया। ए जीजी, ये नहीं हुआ समधी, ये नहीं हुआ समधी कहाँ? हाँ बहिनी, समधिया नहीं हुआ, आज बीसन साल से विधायक है ये। हाँ, अरे घरा में इनके तीन तीन चार चार पद है। हे हमार बहिनी, काव कही, हे भगवान भगवती माई, बहुत नीक करम किहे रहन जौन हमार बिटिया तने अच्छे घरे जाती है। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वजा मंगलम पुंडरीकाक्षाय मंगलाय तनोहरे। बतिया तो सही है, जयमलवा पर लड़का टोपिया लगाए रहता तो नीक लागत रहा, लेकिन एकदम ओकर मुड़वा तो जैसे थरिया के पियनी का खाए जाता। बड़की जीजी खाली धना धना देखत ही बाटी, लेकिन लड़का नाई देखती है। देखो प्रियवा कितनी सुंदर है। कुछ कहती हो दखिनहा? अरे नाही जीजी, हम कही थे देखो कितना बढ़िया लड़का है, जोड़ी कितना बढ़िया जमत है। क्या कहा जाए बहिनी, बिटिया के हमरे आँख बंद रहा कि अब ढक्कन दिहा रहा। वो तब कहा हम निर्णय ना लिहे हुई तो ना, तो जाती कौनो छोलाहट के साथ ही। हाँ, लेकिन हम कहेन ना, तब ना, बिटिया के अपने हम नीक घराना देख के करब कि हमार बिटिया ऐसा आराम करे। देखो बहिनी, हुआ चाहे जवन ना, लेकिन बदिया में सकलिया सुरतिया नाई, ऐसा आराम और कितना मानत मोहात है, उ कोहे कुल देख ही जात है। मोटल्ला तुहे काव कहाई, ई बताओ, फिर बियाह पाए हो, लड़का ना देखे लायक ना सुने लायक, टकला टकला लड़का बाटे, तो काहे ना बियाह कई दियो? कुछ कहे है दखिनहिया? आ जाओ जीजी, सपना अपना तो नहीं देखती हो? या नहीं पता तो है नहीं कुछ। अरे मारे खुशी के हम फूले नहीं समाइत हैं। हमरे बिटिया के शादी होत बाटे, ना कुछ दान लाग ना दहेज लाग, फ्री फ्री मारे है। बिटिया के महतारी कहाँ गई? हाँ पंडित जी, बोला जाए। अरे भाई, बिटिया का सिंदूर दान हुआ जात है, इनका महतारी और बाप होते हट जाए यहाँ से, बाहर जाए, बाद में अइहैं और केहू को भेजो लेडीज कहीं आवे सिंदूर दान करवावे। ठीक है पंडित जी। सिंदूर लगाने वाले, सिंदूर लगाने वाले, सिंदूर का लाज रखना, पापा की प्यारी बेटी, मम्मी की दुलारी बेटी, नैनों के बीच रखना, सिंदूर लगाने वाले, सिंदूर की लाज रखना। पापा की प्यारी बेटी, मम्मी की दुलारी बेटी, नैनों के बीच रखना, सिंदूर लगाने वाले, सिंदूर की लाज रखना। पंडित जी, तनी जल्दी करा जाए। अरे भाई, हम जल्दियान तो है यही कहे से भाई, हमें जाए के दो जगह ही कथा बाँचे, एक जगह ही मूड़न करावे जाए के है। का भाभी, देखाए नाई परे। दखिनहा, जाई के सेनुर भरवाई दे। अरे या जीजी, हम कैसे जाई? हमहू तो महतरिये होई। ए मझिला, तू जाओ भरवाई दियो। ठीक है, जाइत है। अबहीं रुकि जावा जाए। का भय, का भय? हम एक नंबर जाबे। ठीक है, चलो। यही लागे तुम्हें एक नंबर, पाँच नंबर। उठाओ, आओ। जाओ, जाओ भाई, जाओ, जल्दी जाओ, लेके आओ फिर वापस जल्दी से सिंदूरदान। बताओ ले हाल, पूरी पूरी घंटी जात ही, काहे नहीं फोनवा उठौते? हाँ, फिर लगाई फोनवा। के हुए भाई? हेलो, हेलो, हेलो। हाँ बाबू, आवाजिया जात नहीं? हाँ, बोलो, बोली तो आए। अरे यार, बोले की बाटे कि हमार सिंदूरदान हुए जात बाटे। कहे रहो आवे के, अभी तक तू आयो नहीं। प्रियवा, या प्रियवा। ठीक बाटे, हम फोन रखी थे। मरो दहिजरुक। देखा रे हाल भाई, पता नहीं कौन का करती है। का हो चिल्लात हो? अरे जो तो अब्बे नरियाबो ना, तो अब्बे पकड़ के झोंटवा तोहार उखाड़ी लिया। तोहार जितनी चलखुरिया है ना, कुल हमें पता है। हाँ, चलो। चलो, अब बिटिया आई गए हैं, अब सिंदूर दान करो। कहाँ गए लड़का बाप भाई, दान दक्षिणा दिया, ब्याह करवाई दिया। अरे पंडित बाबा, करवावा हम देइत है, जितना कहबा हम उतना देब। जे जे भाई बिटिया के काकी हुआ और जमाई हुआ बिटिया के, पिछोड़ होइ जाए, काहे से बिटिया के जात है सिंदूर दान हुआ है। ए भैया दुल्हा ठाकुर, सेनुर उठाए के मांग भरो। ठीक है पंडित जी। ई काव, ई काव? अरे भाई, ई कौन बात है, ई कौन बात है वो? का भा पंडित जी? अरे आपका बिटिया भाग गई, भाग गई आपका बिटिया। अरे ई का कहा था पंडित जी, ई का कहा था? बप्पा भाग गइन, हम नहीं शादी करबे, बप्पा भाग गइन। हाँ, बप्पा दुल्हनिया भाग गई। अरे चुप रह रे सारे, वही से बियाहवा करे चल, देखा जाए कहाँ गई। हाँ, अरे अब हम का बताई, बहुत बेकार काम की सही भतरा काटी। बहुत ही हरामी रही, का नकिया पुछिया कुल काट ली रे दादा, अब तो गाँव मुँह देखावे लायक नहीं होई। अरे फूंकी दिया अब हम नहीं, कहाँ गई माई हमार? चल हे हमार जीजी, चलो देखा जाए, चलो देखा जाए हमार जीजी। चलो हमार बहिनी, चलो देखा जाए। अरे दादा, हमार दक्षिणवा तो दे जाओ। हम जाइत बाटे, हम जाइत बाटे, उनके घरे भाग के जाइत है। हे प्रियवा, हे, हे प्रियवा, या रुक जा, हे बहिनी। अरे दादा, ये तो अम्मा हमरे पीछे आई गई। अरे दादा, खूब तेज से भागी, भागी, पीछे आवत ही। अरे बच्ची रुक जा, अरे बच्ची रुक जा, हे बहिनी, अरे हे बहिनी। अरे जीजी, दौड़े रहो, दौड़े रहो जीजी, हम पीछे में आई। अरे हमार बहिनी का कही दादा, हमारी इज्जतिया चली गई रे हमार मैया। अरे हमार बहिनी दादा, अब हम का करी? ए प्रियवा। अरे हमार जीजी, दौड़े रहो हमार जीजी, दौड़े रहो। पंडितवा दहिजरा पूत हमार जीव खाए है। कहा था हम दक्षिणवा दे दो तो लेके जाओ। हम पकड़ लिया रहा, वही नहीं देत रहा हमार जीजी। अरे हमार जीजी, हम भाग के करे मारे आए नहीं कि हमार जियरा तो बचा रही। अरे बच्ची प्रियवा रुक जा, हे बहिनी। अरे हे बहिनी रुक जा, हमार बहिनी रे दादा। अरे ई हम मरवाए के छोड़ी रे हमार मैया, एकर दादा हम मार डरी है। भवानी पर जा दीदी, अरे दादा, भवानी पर जा, थकी गए बहुत दादा, अब हम ना दौड़ पाई। अरे दखिनहा, जल्दी जल्दी आओ तू। या बहिनी रुक जा हमार बच्ची। अरे हे भाई हे, हमार दक्षिणवा तो देहे जाओ, हम दक्षिणवा खातिर तोहरे सब पेछे पेछे कहाँ दौड़ पाइब। अरे भाई, हमार दुल्हन लेके आओ, दियो, चाहे जहाँ से दियो, हमार दुल्हन, हमारे दुल्हन का पकड़ो बप्पा, हमार दुल्हन। अरे भैया, आई गए पछवा, हमहू भाई पंडित जी के पछवा रहन, दौड़ के आगे होइ गए। हे बहिनी, हे रुक जा हमार बहिनी, हे हमार बच्ची। यही पर लाओ कूद के बैठ ले। जाओ अम्मा, लौट जाओ। हम जेसे प्यार करी तो उन्हीं से शादी करबे, उन्हीं के साथ रहबे। अरे बहिनी, लौट आओ दादा, हमारी इज्जतिया पनिया रह जाए हमार बहिनी, लौट आओ। ना, हम उनके लगे जाइत, हम जाइत उनके लगे। हमार मेहरारू। बा दहिजरा पुतवा, तोकरे हम आगी लगाई, हमार बिटिया खुदे कहत रही, हम नहीं बियाह करब। भाग दहिजरा पुत, हम ना बियाह करब तोकरे साथे। भाग, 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 अपन बरात उरात ले जा। अरे हमार जीजी, बहुत थक गए ना हमार जीजी, लगातार खूब तेज दौड़ते हैं। हमार जीजी रुक जाओ। लाओ, एक ठो मनई खड़ा है, इसे पूछ ले कि उनके घरा कौन हुए। हे भैया, हे, हे भैया। अरे वाह, अरे कितनी अच्छी लड़की है, मैं तो इससे शादी करूंगा। अरे बाप रे, अरे दादा रे दादा, कान कहाँ से गिरन, खजुरवा अटक गयन का? अरे बाप रे, भागी यहाँ से जान छुड़ाई कहिया। हाँ, ई तो लागत असिल बौरा देखाई परत है, दहिजरा के पूत गैंडा यस। अरे पकड़ो, पकड़ो, इसे पकड़ो। दादा रे, सरपट्टा लगाए के खेतवा में की भाग के जाई दादा ई। हाँ। चली गई। ए जीजी, उठो, टेंशन ना, ना हमार जीजी, का करबो? अरे हमार बहिनी। हमार दक्षिणा डूब गए। ये हैजा कटऊ और कचुआ है, दक्षिणा, दक्षिणा। बप्पा, हम ये मेहरारू लियबै। हे बप्पा। हे भैया, हे बरात वरात लेके जाओ भैया, जाओ मेरे घर से जाओ, जाओ, हमार बिटिया जब ना है तब का आओ। नाहीं, हम बिना दुलहिन लिए नाहीं जाबे। हम्मै दुलहिन चाही। हम दुलहिन लइ लिया तब्बै जाबे। नाहीं, हमरे गाँव में नाहीं काव कहिहैं, कहिहैं बउरावा दुलहिनिया नाहीं लाए। निहायत तोरे सब हो, ध्यान नहीं कहे। तनी 10-5 मिनट धीरज नाहीं रह सकत है। चुप रे सारे, कहूँ जानी तो नाहीं गो कि ते बउरहा है। नाहीं बप्पा, हम कुछ बोलबे नाहीं करे रहन। अच्छा चुप रे सारे, कैसो कैसो तो ओकर बियाह लाग। बिटिया तनी अच्छी मिल गई, सोचन कई लिया तो ई आफत फाट पड़ा। बप्पा। हाँ बोल। हमार दुलहिनिया आइ गए बप्पा, हमार दुलहिनिया आइ गए। अरे हमार बिटिया आइ गा, हमार बिटिया आइ गा, अरे दादा रे दादा, हमार बिटिया आइ गा, हमार लाज रख ली। अरे दादा, हम तो फूले नाहीं समाइत है। दखिनहा, देखो हमार बिटिया आइ गा, देखो दखिनहा, हमार बिटिया आइ गा, हमार बिटिया आइ गा, अब तो हम बड़े घराना क समधिन होइ गएन। अरे दादा रे दादा। अब हमरे बिटिया के बियाह होइ जाई। करबो ना बिटिया बियाह, करबो? हाँ मम्मी, तू जेकरे साथे बियाह कइ देबो, हम उन्हीं के साथे कइ लेबे। हाँ मम्मी, चलो हमार बियाह कराइ दियो। हम बहुत गलत मनई चुन लिए रहे मम्मी, लेकिन अब तो जान लियो कि बहुत समय पर आँख खुल गई मम्मी। हम अपने मेहरारू बहुत महावे, हमार मेहरारू आइ गई। चलो बिटिया, चलो सिंदूरदान होइ जाए। आओ बैठो बच्चा, आओ, हमार दक्षिणा मिल जाई दादा, हमरे लिए बहुत बड़ी बात होइ गई। चलो बिटिया, चलो। हाँ पंडित जी, अब सिंदूर दान करावा जाए आप। हाँ भाई, तो बर बधू के मांग में सिंदूर डाले। लड़के की माँ, बिटिया और दामाद के सर पर हाथ रखकर बात दो। हे भगवान, भगवती माई, सम्मय माई, काली माई, डियोहार बाबा, बरम बाबा, पोखरक सम्मय महारानी, हमरे बिटिया और दामाद के जोड़ी ऐसे ही बनाए रहो, ताकि ऐसे अनंत दिन तक रहे हमार बिटिया और दामाद, और खूब खुशहाल रहे हमार बिटिया महारानी, हमार दामाद महाराजा बन के घूमे। भैया बहिनी बाबू लोग, जेतना जने हमार वीडियो देखत बाटे, जेतनी हमार बहिनी लोग हैं, सबके सुहाग अमर होइ जाए, खूब खुशहाल ना। जेतना भैया लोग देखत है, जेकर बियाह भा है, खूब कमाई में उनके बरकत होए। और जेतना रड़ुआ पार्टी देखत है, उनके सबके बियाह होइ जाए और बिटियन के बियाह होइ जाए, अच्छा अच्छा बर पावे। बच्ची, तोकरे फोन पे केहू फोन आवत है। उठा लियो मम्मी, देखो केकर फोन होए। हेलो। अरे प्रिया कहाँ ही? प्रिया से बात कराओ। अरे भैया, प्रिया मंडप में बैठी, उनके शादी हुअत बाटे। होई गवा, 10 मिनट रुको तो बात करिहैं। शादी? शादी कैसे कइ लिहे? शादी तो हमसे हुए का है। हेला मम्मी, हेला, हमरे कनवा के लगा मम्मी फोन। हेलो। तू शादी कैसे कइलू? हमें धोखा दे के शादी करबू? हरामी, नालायक, कुत्ता, बदतमीज, फोन रख। अब आइंदा फोन में लगे करे ना, नहीं तो का मार चप्पल, मार जूता, मार डंडा के बढ़ाई दी वही लागे। तोहार मौत होइ जाए, खटिया निकाले चला जाओ, चार के काने माटी लगानू, दहिजरू पुतऊ, दहिजरू पुतऊ, नहीं तो कहा हमें भगवान बचाई, नहीं तोहरे चक्कर में जिंदगी हमार बर्बाद हो जात, महतारी बाप का इज्जत हमरे अलगे जात, और दुई घर बर्बाद हो तोहरे चक्कर में। तोहरे किया परे, पिलुआ परे, भगवान करे तोहरे प्लास्टिक के कीड़वा परे, तू चला जाओ भगवान हिया। मम्मी फोन काट दे, अब आई गई नहीं है ना, तो उन्हें खोद के हम गाड़ दे वही लागे। तो हमारे नेक्स्ट वीडियो पर जो कमेंट है, वो फर्स्ट कमेंट है राम सुगम भैया जी का। लिखते हैं, "इतना लेट वीडियो क्यों छोड़ते हो, काम में बिजी हो?" नहीं भैया जी, काम में नहीं बिजी हूँ, लेकिन समझ लीजिए कि काम में ही बिजी हूँ। नेक्स्ट कमेंट करते हैं मारूफ भैया जी, लिखते हैं, "सुपर वीडियो।" भैया, बहुत बहुत धन्यवाद आपको। आप तो हमेशा हमारे वीडियो में कमेंट करते हैं, लाइक कमेंट ये सब आप कर डालते हैं। और एक कमेंट है मीना देवी का, "मस्त वीडियो बहन।" बहुत बहुत धन्यवाद आपको। रश्मि जी लिखती हैं, "मस्त वीडियो है।" बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको। बाकी भाई, हमारे वीडियो पर आप सब कमेंट करिए, ढेर सारा कमेंट करिए, यूट्यूब पर कमेंट करिए। फेसबुक का कमेंट मैं नहीं, मतलब, शामिल कर पाती हूँ, क्योंकि फेसबुक पर बहुत ज़्यादा कमेंट आ जाता है। तो हमारे यूट्यूब चैनल पर आप सब कमेंट करिए, मैं सारे कमेंट पढ़ूँगी। धन्यवाद, नमस्कार, प्रणाम।